बहिनी, दीपावली के धूम मची बा, लड़िकवा सबेरहिन से मार पड़ाका फोरी डावत हैं, धड़ाड़म धड़ाड़म। जैसे बहिनी दीपावली के शुरुआत होइ गई बा। हाँ, हमहू रंगोली अंगोली बनैली बहिनी, तब के दिया उआ बार दी तंची समकिया रे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। ओ मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। ओ राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। ओ दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे। हो मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। अरे वाह बड़की जिज्जी, तू तो रंगोली वंगोली छापि डायो। और का ललका दखिनहा बहिनी, एक साल अगोरेन तब जाए के दीपावली आए बा, तब बहिनी घर वर न सजाई, रंगोली न बनाई। ये नाही जिज्जी, काहे न सजउबू? आ जिज्जी, अकेले अकेले मंगाई लिहू रंगोली, अकेले छापि डावा। अबहीं हमरे सबके घरे कुछ भवई नाई ना। अरे बहिनी, हर सलिए तो तू सब जनी अक्सर ही मंगाई लियती रही, अबकी नाई मंगायू? आ बड़की जिज्जी, कहे रहू कि बजरिया चलब त बलाउब, चला जाए खरीदी लावा जाए रंगोली वंगोली, छपना खरीदी लावा जाए, और फोटो खरीदी लावा जाए लक्ष्मी माई के, गणेश भगवान के मूर्ति खरीदी लावा जाए। तब के जिज्जी अपना कल्ले में चली गई, कुल खरीदी लाई, हमरे सबका बतउबे नाई किहियो। भक्तू बहिनी, हम कब गई रहन? हम गए होइत तो तोहरे सबसे बताए न होइत। झूठ ना बोला जिज्जी, रंग वंग का अपने उड़ के चला आवा। हाँ, रंगोली वंगोली मंगाई ली, तब के कहती है हम गई नाई रहन। अरे बहिनी, ई रंगा जवन देखती है, यका तो तोहरे बड़काऊ लइके आई रहे। कलिहा कामे पर से लौटा रहे, तब उनके सथवा जतना मनई रहे, सब जने खरीदत रहे। तब बहिनी शरम के मारा खरीद लीन, कहिन अब्बे सब खरीदत हैं, हम ना खरीदब तो इहे कहिहैं कि ये अपने मेहरारू को मोहाबा नाई करते। यही के चक्कर में खरीद लीन बहिनी, और वो खरीद के लावे वाले मनई हैं। ओए जिज्जी, कैसे लाए, खरीद के त लाए? हाँ बहिनी, इहे रंग वंग लाई दिहे रहे, हम के लावा रंगोलिया छापि डराई। और बहिनी, अबहीं हमहू ना कौनो सामान मंगाए है, न दिउली खरीद के लाए है, न जतुवला खरीद के लाए है, और कजरौटा में हमरे एक्को काजर नाई रह गवा बहिनी। ये सब लगाई के चाट पोंछ के खतम कइ दे हमरे कलुआ के बप्पा कि काव कही। चला बहिनी, काजर पारे वाला बड़ा के भुड़का खरीदब। हाँ, और खूब ढेर के काजर पारब, बनाई के धई दियब, लगइहैं खूब अलहौले। जिज्जी, गणेश भगवान लक्ष्मी माई के मूर्तिया मंगवाई लिहे हयू? कुछु नाई बहिनी, कहत तो है, अबहीं हम बजरिया ही नाई गए रहन, त कब खरीद लाउब? अबहीं गणेश जी लक्ष्मी माई के मूर्ति लिए के बाय, और कुबियर महाराज के फोटो लिए के बाय, और उ बहिनी का कहत हिन, दीपावलिया के झलरिया जवन हुआ थे, उहउ लिए के बा, चिउरा लिए के बा, कोहली मिठाई लिए के बा, और पूजा के कुल सामान खरीदे के बा। सबसे ज्यादा बहिनी त हमें माटी वाला सामान खरीदे के बा, काहे से बहिनी जवन कुल मंतरवा सीखे है कुल जगावे के बाय ना। ओ जिज्जी, तू मंतरवा सीखे है यू? और का बहिनी, सांप काट लिए वकै मंतर सीखे है, बीछी छेद दिए वकै मंतर सीखे है, बार झरे वाला मंतर सीखे है, आग बांधे वाला मंतर सीखे है। अब बहिनी केहू के पेट झरत रहा है, उहउ मंतर सीखे है, एक्कै दाईं बांध दी त पेट बंद होइ जाए, महीना कुछ होबे न करे। अरे ललका जिज्जी, कहियो पेट वेट झरे त बताई ना जिज्जी का, नाहीं महीना भर की ताई बंदे होइ जाए। बस जिज्जी, एतने कि औरो कुछ सीखे है? बहिनी, सीखे त बहुत मंतर है, लेकिन का बताई, तू सब जनी लाभ उठावे लगबू। अरे त जिज्जी, केथुक ताई सीखे है, जब केहू के लाभ है न होए त? ए बहिनी, पटीदारन का, अड़ोसिन पड़ोसिन का जरावे वाला मंतर सीखे है। अरे वाह जिज्जी, इहे वाला मंतरवा हमहू कब की सिखाई दिहु। ठीक बा, सिखाई दिया बहिनी, हमा का बा। तो भुड़का खरीद लिए चला तोहरे सब जनी। जीजी, ई तो बहुत फायदा वाला मंतर बा, एका हमहू सीखब। चला हमहू चार भुड़का खरीद लाई। अरे तो जीजी, अब रंगोली वंगोली बनावे के रहाई दिया, चला अब कुल सामान खरीद के लौटी तब आए के बनायु। हाँ जीजी, बड़ा सामान खरीदे के बा, नाहीं खरीदत खरीदत अंधियार होइ जाए, तब दियवा कब बारा जाए। हाँ ठीक बा बहिनी, जब तोहरे सब जनी कहत हा तो संझा का आउब तबे बनाउब। रुकी रहा, झोरवा लाई आई घरा मा से, तब चली बजरिया। का रे दखिनाही, बड़की जीजी तो बड़ा नीक नीक मंतर सीखे हैं, अबकी हमहू कुल सीख लियब। हम तो कुल ना सीखब ललका जीजी, लेकिन ई जवन पटीदारन का और पड़ोसिन का जरावे वाला मंतर बा, एका तो हम जरूर सीखब। हाँ? ले आओ जीजी झोरवा। बहिनी झोरा ले आयन, पैसा ले लिहन, चला अब चली बजारे। ई काम बहुत सही करू बड़की जीजी कि जवन बड़क के झोरा लइके चलत है, हमहू बड़ुआरे झोरा लइके चलब। काहे से जीजी हमका जुगनाही बत्तियो खरीदे के बा। अरे बहिनी, दखिनाही जुगनाही बत्ती लगाए अपने घरे में, तब तो बहिनी एके घरा एकदम लकलक लकलक चमके। हमहू खरीदब बहिनी, मड़इन का घर होए त का, हमहू अपने घर में जुगनाही बत्ती लगाउब। ए जीजी, का सोचे लागू, चला बजरिया। हाँ, हाँ, चला बहिनी, चला, चला। हमरे घरे कवारी कहीं चला जीजी, हमरे सब झोरा वोरा ले ली। हाँ, हाँ, चला बहिनी, वही कहीं चलबे करब। चटकीला के दुआरवा कहीं हम ना जाब, वहीं की कुकुर काटत है। चटकीलिया जवन कुकुर जियाए बा बहिनी कि तुरंते हबक के मसुइये निकारत है। अरे बहिनी, दीदी को का लखत यहाँ? आवा चला दिवाली की शॉपिंग करे। अच्छा हे बड़की जीजी, चला वैसे चटकीलो जीजी के बलाई लिया जाए। कहती रही कि जाए लागी तो हमहू बलाई लिहियो। चुप रहा तू दखिनहा बहिनी, जौने मनई के नाव लै लिहू कि सुनते भर में हमार दिमाग खराब होई गवा। ई काहे रे ललकी, का भवा? चटकिलिया पहिले खान नाई रहि गए बहिनी, बदलि गए। अरे जीजी, कुछ नाई बदली बदली है, कुकुरे के पूँछ जबले पकड़े रहत तबलकै सीध हुअत है, ओकरे बाद फिर वैसे होई जात जानिउ। उनका हम बहुत नीक के जानी थी, उनके रग रग से वाकिफ हई हम। हाँ, बड़े गुण कई मनई है ये बही, जानतू नाई तू। ऐसा मियाँ तोहार मूड़ी कटी है जीजी कि तू जानियो न पउबू। ओए बहिनी, मुँह तनीक नीक बोलत हिन, अड़वा अड़वा चाहे जवन करती हुए। उहै तो बड़की जीजी, जे जवन करे खुदै भोगे, हमसे तुमसे काव लेना देना बा। हाँ, चला बला लिया, तोहार तो गइया होबे करे, ये सैती ज्यादा मिठानी है चटकीला तुहका। अच्छा, वरहन बिचवा जब जाए जाए घुसरी रहती रही, चाह पकौड़ी काटती रही, तब ना बेकार रही चटकीला, अब बेकारी होई गई। अरे बहिनी, तू सब जनी दिवाली खरीदारी करे चलती है कि यहीं रही है झगड़ा मचाए है? हमसे बोलियो ना दखिनहा, आज के बाद वही चटकिलिया से बोलियो। हाँ, ना बोलब का, तुमसे ना बोलब तो हमार चलबाई ना करे, बल्कि हम पीछे रह जाब, तू ही आई के पहुँची जाबू हमरे घरे। हे दखिनाही ई दई दे, हे दखिनाही ऊ दई दे। गर्जिया तोहरे लागे पहिले। बहिनी, तू सब जनी हमरा काम भर भंड कियो, रंगोली बनावत रहन, वहू ना बनावे दियो, तब के दोनों जनी बाजत यहाँ। ई ना कि हाली हाली चले बजारे। हमें ना बोला जीजी, हम ना झगड़ा करत है जानियो, चटकीला का नाम ना लिहे होतिन तो हम बोलबे ना करित। वैसे ललका बहिनी तुहे बुरा भले लागे, दखिनाही सही कहत बिया। अब चटकिलिया वसी नाई रहि गई, जस पहिले ऐंठती रही। एक दिन तोहर बेटवा चोटाई गा रहा, वही चटकिलिया मदद किहिस, आवाज भुलाई गई। हाँ जीजी सही कहियो, जेका दुश्मन मानत रहन वह हमार मदद किहिस। सही कहियो जीजी, चटकीला बहुत नीक है। तहु बहुत नखरही है रे ललकी, अबही बुराई करत रही, अबही कहती है बड़ी नीक है। अरे जीजी, ये वैसे नहीं करी है वह कमवा, और नखरा खाली दिखाई है, थुक के चाटे वाला काम कर दी ना। हाँ? ए दखिनाही, बहरिया कहाँ जाए थे? चटकिलिया के ना बुलाउबी? हम ना बुलाउब जीजी, तुहे बुलावे क होए बुला लिया, नहीं अब फिर एक जने के मुँह फूली जाए। देखत है जीजी, अब हम कुछ बोलत ही नहीं है तब। अच्छा, तही गोहराई ले ललकी, तही गोहराई ले। चटकीला जीजी, ए चटकीला जीजी, चलबू ना बजरिया? इहे हम सोचत ही रहन जीजी कि कहूँ तोहरे सब जनी चली त नाई गयू। देखा जीजी दखिनाही के, चटकीला देख के केतना खुश होई गए। अरे रहा दे तू ललका, तू तो ओकरे पाछे पड़ी गए है बेचारी के। आवा, आवा चटकीला, चला बहिनी, बहुत देर होत बे, चला लखा ना। अरे जीजी, एक आध ठो गौनई औनई गौतू तब तंची नीक लागत। झोरावा लैला सखी बाजारे चली, ओ झोरावा लैला सखी बाजारे चली। जीजी जाबू बजरिया तौ काऊ काऊ लियाबू, काऊ काऊ लियाबू हो, काऊ काऊ लियाबू। चटावा लैला सखी चाटत चली, चटावा लैला सखी चाटत चली। हो झोरावा लैला जीजी बाजारे चली, झोरावा लैला सखी बाजारे रहब। हाँ जिज्जी, चला, हम तो अबहीं कुछ करेउ नाहीं है, बर्तनवउ नाहीं मांजे है। अबहीं हमहू नाहीं कुछ करे है, सब हमरे घरे परा बा जानिउ। आ जल्दी जल्दी बाजार से लौट के आई तो हाली हाली करी। ए जिज्जी, तब तू रंगोली वंगोली बनाई ले है आधी ती, आ हमरे सबके तो अबहीं कुछ नाहीं भवा बाय। अरे तो बहिनी, त्योहारेउ के दिने तोहरे सब जनी का आदत नाहीं छूटत, दिन भर यहर से वहर गप्प सड़क्का मारत यहा, तो और का होए? अरे तो जिज्जी काव करे, उहउ तो बिना किहे छुट्टी नाहीं ना। हाँ बहिनी, सबसे ज्यादा जरूरी तो उहइ रहत है मेहररुअन की ताईं। बिना चार गाल यहर वहर के बतकही बतियाने पेटवइ नाहीं भरत। हो दिया खा, उहइ निहाद बा, सूप बोले तो सूप, चलनी बोले जेकरे 72 ठू छियद। हाँ, हाँ, दूसरे के बहुत कहत है जिज्जी, अपना केहू से कम है। चुपाई मारा बहिनी, बात खतम करा, बजारे चलत है, सोझे चला बजारे। हाँ, नहीं तो। आवा ओ बहिनी, दीदी, काकी, भौजी, दिया लै ला दिया। और माटी का शुद्ध दिया, पक्का पक्का दिया, लै लिया बहिनी दीदी, दिया लै ला दिया। दिया जलाओ, घर का अंधियारा भगाओ, लै लिया ओ बहिनी दीदी, दिया लै ला दिया। रंगो लै लिया बहिनी रंगो, रंग लइके जा, रंगोली बनावा, घर सजावा, लक्ष्मी माई का बोलावा। कोहली लै लिया बहिनी कोहली, भुड़की लै लिया भुड़की, कजरौटा लै लिया बहिनी, काजल पारे वाला कजरौटा लै लिया बहिनी, लै लिया, आवा, आवा। दहरन के खिलौना लै लिया, तराजू लै लिया, घुनघुना लै लिया, जतवाला लै लिया, लै लिया बहिनी लै लिया। आवा ओ मौसी, ए चाची, ए काकी, ए नानी, आइ जा ओ, लै लिया, लै लिया खिलौना लै लिया। लै लिया बहिनी पक्का पक्का दिया। अरे कमाल सस्ते मा, आइगा बहिनी, आइगा सस्ते मा, लै लिया ओ बहिनी दीदी लै लिया, लै लिया सस्ते मा। ओ बहिनी लै लिया दिया, दिया लै लिया दिया। ए मम्मी, कब से हम देखत हई तू सबका चिल्ला चिल्ला बोलावत यहाँ, लेकिन केउ नाहीं आवत बा तोहार दिया खरीदे। सब वही बड़ी बड़ी दुकानी पे दिया खरीदे जात है। सब बड़की बड़की दुकानी पर का सामान खरीद लियत है मम्मी, अपने दुकानी पे केउ खरीदतै नाहीं ना। कहो मम्मी, जब अपने दुकानिया पर का एक्को दिया बिकाबे न करे, केउ खरीदबे न करे अपने दुकानिया पर से, तो हमरी ताईं दिवाली फिरकवा कैसे खरीदबू? कैसे हमरी ताईं छुरछुरियवा मंगाबू मम्मी? काहे एतना चिंता किहे हउ हमार चमेली बिटिया? अबहीं दीपावली 2-3 दिन चले लगातार। हाँ, आज ना बिकान तो बिहान बिकाई जाए। लेकिन बिटिया, अब की दीपावली में तुहका फिराक जरूर लइके हम देबै। चिंता ना करा बिटिया, तोहरी ताईं हम कुल चीज खरीद के लाई देबै। चिउरा लाई देब, लइया लाई देब, चूरा मिठाई लाई देब, हाँ, लड्डू खरीद देब, खायु चबायु और दिवाली मनायु। एतना जल्दी हार ना माने चाहिए हमार बच्चा। तोहरी ताईं पड़ाका खरीद देब, छुरछुरिया खरीद देब, कुल दगायु, दिवाली मनायु बिटिया। एतना जल्दी हार ना माने चाही लल्ली। सही में मम्मी, तू बहुत हिम्मत वाली हयू। इहे बतिया कह के तू कलिहन संतोख मारे रह्यू, एको दिया ना बिकान है, अब आजो इहे बतिया कह के संतोख मारती हयू। लेकिन मम्मी, हमें ना लागत बा कि एको दिया अपने सबके बिकाए। काहे से देखत है, सब मनइवा उहे बड़ी बड़ी दुकान देख देख वही खरीदत है। ई रोड वाला सामान केहू खरीदे ही नहीं चाहत बा मम्मी। अरे बिटिया चमेली, दुनिया में बहुत प्रकार का मनई है, सब एक्के खान नाय होतिन बिटिया। बहुत ऐसन जनी है जेकरे गरीबे ताई दया रहत है। देखियो बिटिया, अगर लक्ष्मी माई कृपा होई जाए तो दुइये दिन में अपन कुल दिया बिकाई के हुर्र होई जाए। सही कहत है मम्मी। का बिटिया, तू टेंशन ना लिया, भगवान गरीबन का बहुत परीक्षा लिया थे। ठीक बा फिर मम्मी, देखत हई के आवत बा लिए। बहिनी दीदी, ए चाची, दिया ले ले दिया, दिवाली वाला दिया। ए दीदी, ए चाचा, ए चाची, ए काकी, ए ताई, आवा बहिनी ले लिया दिया, दिया ले ले दिया, दिवाली वाला दिया, पक्का पक्का दिया। कैसे दिहू बहिनी दियावा? कै रुपया दर्जन दिया तिया है? आवा जीजी, आवा, ले लिया दिया, ले लिया। अरे आए तो गए है, अब का तोहरे दुकनिया के अंदर में आई के बैठी जाई? आई जाए, आई जा के है। नहीं तो एकदम अगवा यहाँ खड़ी है, तब कहती है, "आवा बहिनी, आवा।" अब जीजी पूछत यहाँ बताओ तू ना का भाव दिहू? हमरे सबके पटे तो लिया जाए ना, फिर आगे बढ़ब। अरे बहिनी, इतना गुस्साती काहे है? हमार तो काम हुआ कहे का कि आवा बहिनी ले लिया, आवा बहिनी ले लिया। ना बुलाओ तो बहिनी के आए हमरे खिया खरीदे? अब बहिनी हम कहि दिहन तुमका आवा बहिनी आवा, तो का आए के बैठी गई दुकनिया के अंदर आवा? अरे हे दखिनहा बहिनी, गाहकी भगवान समान हुआ थे। हाँ, वो तो दुकानदार का फर्ज हुआ थे उनका इज्जत से बोलावे, उनका अच्छे से बैठावे उठावे, मोल भाव बढ़िया से करे। एहमन बुरा माने वाली कवन बात बा? चिढ़े के नाय चाही बहिनी, आ ऐसा नाय कहे के चाही जस तू कहती अहा। अच्छा ठीक बा जीजी, गलती होई गई, दोबारा ऐसा ना कहबे। अरे हे चाची हे, हे चाची, हमरे खिया से दिया खरीदू। ओ बड़ी बड़ी दुकान पर ना जाऊ खरीदे, उनके सबका दिया नीको नाय रहत, आ बहुत महंगा दिया थे चाची। हमरे खिया के दिया बहुत अच्छा बाटे, एकदम शुद्ध बा चाची। हमार मम्मी अपने हाथे से बनाए है, कंडी सुलगाए के अपने पकाए है। हमरन खिया के दिया खरीदू चाची। महीना पहिले से हमरे सब भिरान रहन। हमार मम्मी बहुत मेहनत के हैं चाची दिया बनावे में। पंद्रहियन से हमार मम्मी हिया दुकान लगावत है, लेकिन अबहीं एको रुपया बिक्री नाय भय बा चाची। हमरे खिया से दिया खरीद लिया चाची। अब वही बड़की बड़की दुकानी जाए के खरीद लिया थी चाची। हमरे दुकानी पर से केहू खरीदबे नाय करत। मोर चाची, तोरे आगे हाथ जोड़त हई, हमरे दुकानी पर से दिया खरीदी, चाहे 2-4 पैसा कमाई दियो चाची, लेकिन हमरे दुकानी पर से खरीदी। हे हमार चाची लोग, हाथ जोड़ के आप सबसे कहत हई, हमरे दुकानी पर से दिया खरीदी। अबहीं इतना दिन से बेचत हई न हमार मम्मी, कहियो बोहनी नाय भई बा। हे चाची, अगर हमरे दुकानी पर के दिया ना बिकाए पाए, तो हमरे सब दिवाली ना मनाए पाउब। मम्मी हमरे ताई फिराक ना खरीद पइहे, हमरे भैया के ताई छुरछुरिया ना लाए पइहे, खिलौना ना लाए पइहे हमरे भैया की ताई। हमरे सब मिठाई ना खाए पाउब चाची। हे चाची, हमरे दुकानी पर से खरीदियो, बड़की दुकानी पर ना जाओ चाची। ए बिटिया, तू रोवा ना, काहे इतना रोवत अहा? हम तोहरे दुकानी पर से खरीदब दिया। अगर हमें बड़की दुकानी पे दिया खरीदे के होत त का करे तोहरे दुकानी पे आइत? चुप मारा बहिनी, चुप मारा, रोवा ना, रोवा ना बहिनी, हमरे सब जनी तोहरे दुकानी पर से दिया खरीदब। बहुत बहुत धन्यवाद चाची, आप सब जनी हमरे दुकानी पर के दिया खरीद लइहे, तो हमरे मम्मी कुछ पैसा कमाई लइहे, हमरे सब दिवाली मनाई लेबे। भगवान सबका भला करिहे बहिनी, हमरे सब जनी तोहरे दुकानी पर के दिया खरीदब, तू रोवा ना। ए जीजी, केतना खरीदबू दियावा? बतावा, हमरे सब ओतना ओतना लई ली। का बताई बहिनी, हम तो अपने घरे ताई 5 दर्जन खरीदी थी हर साल, अब बहुत करब 10 दर्जन खरीद लियब। लेकिन बहिनी, वतने में एकर बेचारी का भला होए। देखत अहा बहिनी, बिटिया बेचारी केतनी रोवत बिया, कहत बिया, "चाची, हमरे खिया खरीदी, नहीं तो हमरे सब फिराक न पहिरे के पाउब, मिठाई न खाए के पाउब, छुरछुरिया न छड़ावे के पाउब, गोला न दगावे के पाउब।" राम दे बहिनी, हमरे बड़ी दया लागत बिया। थोर थार दिया खरीदब बहिनी, त कई रुपया के बिकाबे करे, का भला होए इनके। एक काम करत है बहिनी, एक टोकरी भर के खरीद लिया थई। हाँ बहिनी, एक टोकरी हम खरीद ली, एक टोकरी ललकी, एक टोकरी दखिनाही, एक टोकरी चटकिलिया, एक टोकरी गंगापुराही खरीद ली, उहउ आए बाय। दिवाली होबे करे बहिनी, सबका दिया जलावे के जरूरतिन बा, ले चलब गउँवा में बाँट दियब सबके खिए 2-2 दर्जन। हाँ बहिनी, सबकी ताई दिवाली गिफ्ट होई जाए और एक बेचारी के भला होई जाए। ए जीजी, बतावत ना अहा केतना दियवा लेबू, बताऊ तो हमरे सब छाँट बीन लीती हाली हाली। अरे ललका दखिनहा बहिनी, 50-50 दर्जन छाँट लिया। दर्जन? अरे बहिनी, लागत बा गहकी के रूप में भगवान आए गए हैं हमरे दुकानी पे। हाँ बहिनी, कहा नाई ना कि जब गरीबन के ऊपर दुख परत है तो भगवान आवत है मदद करे, तो वैसे आज जीजी आए गई हमरे सबका मदद करे भगवान बन के। ले लिया जीजी लोग, ले लिया जितना दिया लिए खोए, कुल भाव ताव लगाए के हम दे दिया भाई, थोड़ा सस्ते में। हाँ जीजी, ले लिया, 2-4 पैसा कमे लगाए के दे दिया भाई। ए नाही बहिनी, तू अपन घाटा सही के ना दिया हमरे सबका दिया, जितने बेचत हुआ उतने में दिया। अब हुक्का एस मुँह बाए खड़ी रहबू दोनों जनी कि छाँटबू बिनबू हाली हाली? ए नाही तो जल्दी जल्दी छाँटा बीना, भरा टोकरिया मा, घरे नहीं चले बा का? नहीं चले बा, बीना हाली हाली। अच्छा बहिनी, अब हमरे सब चलत हई, पैसा बराबर बाय ने तोहार? हाँ जीजी, पैसा बराबर बा। कहन तो थोड़ा कमाई दिया, लेकिन तू सब जनी मनती नाई है। अरे बहिनी, यह तोहार रोजी रोटी हुए, यही से तोहार घर परिवार चलत बा, यही से तोहार लड़के बच्चे जियत खात है। अब कहाँ बहुत महंग देती है बहिनी कि कम करवाई ली, वैसे तू कम कई दे रही रेटवा। अरे नाही दीदी, तो तोहार बड़प्पन हुए। अब देखी थी, अब थी तो मेरे खरीदे, तो 10 रुपया बताओ तो 5 रुपया दिया थी दीदी। वही जब दुकान में जाइए, तो 20 का सामान 50 में खरीद के लेके आई है। हाँ बहिनी, दुकानिया पर दे दे है, पर हमरे में तो दे दे है, पैसा वाले के नहीं दे दे है। देखो भैया बहिनी लोग, हम तो आप सबसे यही कहबे कि बड़ी बड़ी दुकान में, बड़े बड़े शोरूम में अगर 2-4 जने कम खरीदे जाबा, तब उनके सबका कौनो घाटा छोट मोट दुकानदार हैं, जवन सड़क के किनारे भुड़की भुड़का दिया बाती धई के बेचत हैं, उनके सबके उहे तो रोजी रोटी हुए भैया। अगर हम सब जने ना खरीदा जाए इनके सबके दुकानी पर से, तो उनके सबका परिवार कैसे चले, उनके सबका घर परिवार खाए पिए कहाँ से? हमरे तोहरे लगे भैया रुपया पैसा बा, लड़के दिवाली मनइहैं, मिठाई खइहैं, गोला तमाशा छुरछुरिया दगइहैं। लेकिन भैया बहिनी, अगर इनके सबके दिया ना बिकाए, तो इनके लड़के दिवाली ना मनाए पइहैं, मिठाई ना खाए पइहैं, छुरछुरिया ना दगाए पइहैं। तो बहिनी, हम तो इहे कहब कि ज्यादातर छोटे दुकान से सामान खरीदत जाए, ताकि इनहू सबके मदद होइ सके। अच्छा बहिनी, चलत है, हमरे सबका बड़ी लेट हुआ बा भाई, रंगोली उंगोली बनावे के बा, दिया उआ बारे के बा। ए हमार बड़की जीजी, फिर कबहूँ आयु हमरे दुकानी पे। हाँ बहिनी, काम लागे तो जरूर आउब। चला हो बहिनी लोग, चला चला, ना ये बराती होइ जाए। अरे जीजी, जान लिया, हमहू बड़े मौका पहुँच गए रहन, आ तोहरिन जाती हमहू सस्ते भाव में पाइ गएन दियावा। तूसे बतावत है जीजी, दुपहरे 12 बजे का आई होई, लेकिन जाओ कहा एक्को दिया खरीदे होई, पटतै नाई रहा केहू से, केहू एक्को दमवै नाई कम करत रहे। जान लिया जीजी, संजोग से भेटाइ गयो, आ तुहे दिया खरीदत देख लिहन, हमहू पहुँच गएन, आ बहुत सस्ते भाव में पाइ गएन, नहीं ऐसे भंछा करी बजरिया भरे में। अरे तुहू तो गंगापुरा हो, तुहका अकेले घूमे के शौक चढ़ी रहत है बाजारी में, अकेले बहरियाए परत हू। हमरे सबके साथे आए होतू तो काहे के दुपहरिया से भंछक परत? आए लागी हू तो एक आखर हमरे सबका बलाए लेहे होतू, अकेले मार बहरियाए परी हू। अरे जीजी, बलाए तो लेहे होइत, लेकिन जानती है काहे ना आयन, तोहरे बूढ़ा के डर के मारा। जानती है कंको कंको लगावे लागत हिन, जहाँ हमरे सबका देखत हिन। ए बहिनी, तू सही कहती है, हमरे बुढ़िया के डर के मारा तो जल्दी से हमरे दुआरे कुकुरो बिलारी ना आवते कि कहूँ बुढ़िया मारी न दिए। ओ जीजी, वैसे तोहार बूढ़ा हइये हैं, हरदम खौरियान रहत हिन, का जानी काहे। ए बहिनी, इनका बूढ़ा जैसी हैं तैसे नीके हैं। हैं, कहत है कुकुर बिलार सियार सब डेरान रहत है कि कहूँ बुढ़िया दुई छपका घुमाई के लगाई न दिए। हाँ बहिनी, हरदम झौंझियाती रहत हिन, का जानी काहे। ए तो बहिनी काव करी, जौन हमरे नसीब में रहा, जौन हमरे करम किस्मत में रही, मिली है। तोहरे सबका तकदीर नीक रही बहिनी, सीधी साधी बूढ़ा मिली है। अरे जीजी, हमरो बूढ़ा बहुत नीक मिली है। का जानी कौन पुण्य किहे रहन अगले जन्म में, जान ले हमार बूढ़ा बहुत सही मिली है। अरे बहिनी, चला हाली हाली, ना हमार देवरनिया अकुलानिन होए, कहत होए बहिनी खाना वाना नाय बनाबा, हमरे जीजी जाग बाजारी टहरती हैं। अरे ये ललका बहिनी, हमरी खान तुहू ना अपने देवरनिया खोपड़ी पे चढ़ावा, ना परकौआ पाई जाए ना तो फिर तुहिन से सारा काम करवाए। आई बात अब्बे बनौबे करे, अब्बे चली आराम से दिया बाती जलायु। ए जीजी, अबहीं बड़ी दूरी बा घरा, का ठुकब ना ये गौ तू। हे सखी दिया न जराई।